अरे यार, ओहि दिना तब जात रहे यार, जौन फुफकार मारिस यार, हमार गड़िया जाए बगीवा में गिरी। जब हम बैठे रहे ना। हाँ। चुप रहा यार, का मजा ले रहा तू सब। के कहत रे इतनी जोर जोर मारे के? ठेहुन इसको मारत है? का हो सत्यम भाई? ठीक है सर। ठीक है, बहुत तंग्रियात उंग्रियात हा के। हाँ, वो यार वहीं सोए के उठे ना। लागत तो ना यार सोए के उठा है। अरे यार, सोए के उठे है, वो लागत ना, मुँह धोए के निकरे ना। कहा तो बियाहवा कैले बतौबो ना भैया यार। कैसे ना सारे नहीं की प्रीत भोज खा यार, वो अभी कहा किया नहीं। अरे तो देख ले रहे का? हाँ। देख ले रहे हैं बे। चला ठीक है। और भौजी कैसे हैं? सब भले हैं, नैहरे गए हैं। नैहरे गए हैं? हम तो नहीं मिले आए यार। तो नैहरे गए हैं, फिर बाद में आया। अरे यार, हम कहे होते झूठ बोलत नाहीं ना यार। नहीं, झूठ ना बोलता ही हम यार। लेकिन यार भाई, आवत में कान को गदर गुदर सुनात रहन। हाँ यार। नाही, वो सोए के उठे ना, खटियो चरचरात रही से, ई भी ना यार। अच्छा, अच्छा, हम सोचे भौजी। भौजी। ना यहाँ बे। बक। का बिगड़ा था? अरे, जो कहते ही नाही यहाँ तो। झूठ बोलता, हमको लागत है, तबे तो उतर है। नाही यार, ना यार, तू सब जा यार। अरे यार, रुका, एक ठो देख तो ली अंदर वा। घर में जाए दे। घर में का करे? नाही यहाँ यार। अरे, भग, भग। बहुत मारे लाग गया, जब देखा मरतीन रहा तू हमेशा। एक काम मना कई दिन जोन अटे इनका, मरिए जब देखा जोन अटे। रहा दा भाई, तोरे अम्मा बाबू के लगे फोन लगाई था जोन अटे, तोका तलाक दे देब। जाऊ नैहरे रहू, ऐश करू। का बा प्रेम भाई? कुछ ना यार, जोन अटे पतीला फेंक के मारी हमका। थई थई? और का? किथा बारे? कुछ ना, ये उनका पूछी जोन अटे, तोहका हमार सुंदरता अच्छी लागत, संस्कार। हाँ। तो हम ये कहे कि तोहार मजाक करे के तरीका अच्छा लागत, जोन है तुरंते पतीला फेंक के मार दी। वैसे यार, बतिये करता है तो मार खाबे करबे। का बतिये करता है, तू उन्हीं के पक्ष लेबे? अरे पक्ष ना यार, जानता मेहरारू कैसे कहबे, मारे जाबे। हाँ, जोन अटे गेट ओट बंद कर ले हैं, बंद रहा दे। चलो हमू चला बात करा। अरे कान लगा के सुनत होइया बे, पतीले से मार खाया बे, डरम फेंक के मार खाबे, आओ चली जा हुआं। अब भाई उनका पक्ष लेबे, तुहूँ के बजाओ दो तीन मुँह का। चला। यहीं बैठा भाई। हाँ भाई, बैठा। जानता शिवम भाई, जब इनका देखेगा रहे ना, एकदम गाय खान रही ही। अच्छा। अब हो गए भैंस एकदम, जब देखा लाते मारत रहत ही। अब यार, ऐसे सबके किस्से बा, जानता घर घर का है। क्योंकि मेहरारू बाटे, उ रोवत है, जेके मेहरारू ना बाटे, उ रोवत है। हाँ, यो बतिया सही है। तो जैसे कहा गया है, शादी लड्डू मोतीचूर का, जे खाए के पछतात हैं, जे ना खाता है, उन्हों पछतात हैं। सही है यार। हाँ। जानता प्रेम भाई? हाँ। तो मेरा ये ठीक है, पतीला फेंक के मारत है, हमार मेहरारू तो यार बात बात पे कट्टा निकाल लेते यार। सही कहता, हमार दरअसल जानता है, एक हफ्ता से चलता है जोन आटे मारपीट। हाँ। हाँ। कैसे यार झेलत है यार तू इतना? झेल ले, जानता है, एक दिन ऐसे भवा जोन आटे पूछे हमका कितना मयात है। हाँ। हमका जैसे शाहजहाँ मुमताज के मयात रहन वैसे मयाई तू का। तो कहीं जोन आटे हमरे ताई ताजमहल बनवाबे करबे। अच्छा। हमका ताजमहल ना, जोन है 2 बीघा जमीन लिखा है, यही जोन आटे तुही नाम लेट करती है तो हम का करी? अरे भाई, इसे कब तुरंत मारी खाता है तू? हाँ, बहुत मार खाए ही भाई। का हो? हाँ भाई। हाँ। तू दू जने हमार घर रखावत है का? नहीं यार भैया, आए तनी बैठा ही ऐसे। बैठा है? हाँ। अरे ओका तो हमहू देखत ही बैठा है, लेकिन मुहना जैसे नेनुआ भा है। का बताई भाई, बहुत जोन आटे आज मार खाए ही। हैं, कैसे हो? अरे वैसे जात रहे, दू जने झगड़ा हो गया है तो। अरे यार, अहरी सर, अहरी खेत में तो ना मारा गया? नाही यार, रस्तों में जात रहे हैं, ऐसे झगड़ा हो गया दू जने मारपीट। नाही हो। हाँ। इनके मेहरारू पतीला फेंक रहा है। बनावे बैठी बाटी ही है। तो ओका सारे नहीं के कहे ही ना, सब बात ना बतावे के चाही। अरे हम कहे बता दी यार, दोस्त है ना अपन यार। लेकिन यार, इनका मेहरारू बड़ी नीक ही है यार। अरे ए, लॉलीपॉप। एक दिन देखे है, बहुत मस्त ही है। वो देखा इनमें लॉलीपॉप, ये बाकी एकदम जानता है वो। हाँ, नागिन ये है। और का, डस लेत तो लहरे ना दी। अरे यार, ओहि दिना तब जात रहे यार, जौन फुफकार मारिस यार, हमार गड़िया जाए बगीवा में गिरी। जब हम बैठे रहे ना। हाँ। चुप रहा यार, का मजा लेता तू सब। अरे, इनका इहो ठीक ही है। हाँ। एक दिन हमें खिया सब्जी वाले आई थी। हाँ। कहिन कितना मटरिया ले ली, हम कहे 4-5 किलो ले लिया। हाँ। कहिन मटरिया तुहिन के निकोले के है। हाँ। हाँ। कहो तू मेहर गुलम्मा है? अरे मेहर गुलम्मा ना यार, ना निकोले तो मारो खाए है। कबे? रोटियो तुहिन बनावत होबे? ना है, रोटियां ना बनाई थी यार। ताई कौने मेहर गुलम्मा से कम है? अरे यार, हम ओका कहा ना करी तब है मार खाई थी। कहा नाई, मेहरारू बनावे खाना, ओका जौन हाथे से खवावत है अपना। तू कब देख लिहा हमका? हाँ, देखे नाहीं का, वही दिन जब लियाई के रहा घुमावे। घुमावे नाहीं, एक हफ्ता जौन झगड़ा चलती है हमारे उनका, इनका बतावा यार। हाँ, साथे जौन आटे हुआँ देखत रहे, खूब सेल्फी लेत रहे। सेल्फी नाहीं जौन आटे सब तू। का बताई यार, जानता है? हाँ। हमरे मेहरारू बर्थडे रहन है। अच्छा, अच्छा। तो भाई ओके सब फ्रेंड आए रहन, मतलब दोस्त। हाँ, हाँ। तो ओका गिफ्ट लाके देहे, तो खाली डिब्बा रहन है। वो खोलिस भाई, शर्माई गए जौन आटे सबके सामने। तो चली गए कमरा में। हाँ। तो हम गए पूछे। हाँ। हम कहे का भा? हाँ। कहीं कि जौन आटे तो गिफ्टिया का लाए, हम कहे खाली डिब्बा। तो कहीं हमरे दोस्तन के सामने खोले तो खाली डिब्बा निकला है जौन आटे, हम शर्माई गए जौन आटे। हम कहे पगली, इहे तो मतलब मेहरारू गहना आटे, शर्म ही तो मेहरारू गहना आटे। अच्छा, अच्छा। भाई तब भीतर में मार खाए हम। और का, जब ओका खाली डिब्बा पहुँचा तो मारे खाबे। और गलती अपना करबे तो का हम जाब हुआँ ठोंका? तू सब यार पता ना कहाँ से आई है, मजा लेता। हाँ। बड्डो मनाए रहे, बताए ना हम कसबे का। का बताई, आई जाए फ्री में केक सेक खाए थे ना और कुछ ना करते। हमहूँ तो ना बताए रहे यार। तोहका ना बताए रहे यार? ना है। तू का एको रुपया गिफ्ट लउबे न करते, खा के चला जाते हैं। अब बताए होते तो का रुपया के ले आई। तू लाए बाटू। हमका बताए होते, हम लेके आई। का लेके आवता तू? बढ़िया लेके आई उनका लहंगा चुनरी। तू लाए बाट, अपने मेहरारू खरीद के दे न पवइया, हमरे मेहरारू दे जा। हमार कहाँ मेहरारू का बाप है हमरे?